चटकीला जिज्जी मुरई के साग दे गए हैं। चलत है यही मुरई के साग और भात बनाउब। आई हाँ बहिनी, ताजी ताजी मुरई के साग बड़ा नीक लागत है। बढ़िया महीन महीन काटि डरावा, और लहसुन के तड़का दे दिया और लाल मिर्चा के धुआं मार दिया। अरे बहिनी, अगर बन जात है ना, ये जान लिया बहिनी, खाए में नीक लागत है और फायदा केतना करत है बहिनी। जेतनी गैस फैस रहत है अंदर, सब झाड़ के निकरी जात है। हाँ, अब अगर बहिनी मुरई के पराठा बनाइ के खाइ लिया ना, तो कैसा गैस के मरीज रहे मनई, एकदम चंगा होइ जाए। यक्के पराठा में बहिनी बीमारी सब दूर। हाँ? कहो हे बिट्टी, एतना सज संवर के कहाँ जाती हयो? हम कहूँ जाई, तुहसे ऐसे मतलब? का तू हमार मालिक हुआ? अच्छा, तो हम ना होई तहार मालिक, तो के हुए तहार मालिक? केउ नाई ना हमार मालिक, हम अपने मर्जी के मालिक हई। हमरे मन में जवन आए तवन हम करब, तू के हुआ रोके वाली? तो तू अपने मन के मालिक हयू, तो तू घर में जैसे चलबू वैसे हम चले दियब तुहका? आय बता, बता। और नहीं तो का, का तू रोक लेबू? अरे हमारी मैया रे मैया, देखा तो ये बिटिहनी के, कहतौ ना शरम लागत बे। कैसे बड़ी भौजाई से जबान लड़ावत ही? बतावा तो, आज इतवार रहा, सोचत रहन आज बिट्टी रहिहैं, कुछ काम धाम में हाथ बटाई लेइहैं। पिसान चुका बा, गोहूँ पछोरे के रहा। अगर खाना वाना बना लेतू तो हम गोहूँ पछोर ना लीत, तेलो चुका वाला बा, सरसों पछोर लीत, कपड़ा लत्ता धरा बा छाटे, कपड़ा लत्ता छाट लीत, खाना बनाई के घर का कुछ साफ सफाई कराई लेतू, ई सब नाई करे के चाही? कहाँ तू इतवारवा घुमंडा मारे जाती है? कवन कोचिंग तोहरा इतवारवा चालू बाटे? अच्छा, त हुआँ हम चलब टहली करबे, आ तू मजे से बैठबू? हमसे ना होए काम धंधा, हम ना करबे, एका जान लिही। ना टहल करबू त का करबू? आज इतवारवा के दिना तोहर काई कौन कोचिंग चालू बाटे? आही रे मोरी मैया, दखिनाही घरा केस हल्ला होती बारे चटकिलिया। हाँ बड़की जीजी, लागत बा जैसे दोनों नंदिये भौजइये लड़तिया। हाँ बहिनी, एनहन रोजई का जनी के थुक ताई लड़ाथिन। हाँ, तू ना जानती जीजी। अरे जीजी, तो झगड़ा हुए काहे ना हो बड़की जीजी? दखिनहा सोचथिन कि हमार नंदिया अब टहल बूत करे लायक होई गए बा, तो टहली वहली में तिनची हमार हाथ बटावे। नंदिया ऐसी बा जीजी कि खाई थरिया तक ना घुसकावत, वही ताई लड़ाथिन दोनों जनी। हाँ तो बहिनी नंदिया गलती ना आई ना, अब सयान होई गए है, टहल बूत करे धरे लायक ही, उहाँ बेचारी घर का अकेली बाटे, बिना महतारी के बिटिया है, जान लिया भाई भौजाई पालत पोसत है, पढ़ावत लिखावत है, महतारिन बाप समान है ना, तो उनका कई ना लिए चाहे थोड़ बहुत टहल बूत। कुछ नाई करत बड़की जीजी, खाली चार थरिया खाई लिए आ यहर वहर घूमे। ई तो बहिनी गलत बात ही हुआ। अरे बहिनी, जवन मेर बाजती हैं दोनों, लागत बा झटौवल होई जाए का? आई हाँ जीजी, आपस में कट मर जाती हैं दोनों। आई हुए बहिनी, चल अपनी राही, एनहन का रोज के कारबार आई। ए नहीं तो कटे चाहे मारे। अरिया, अरिया, जोन्हरी बोवायो, बिचवा बोवायो चौराई, की वाह वाह। अरिया, अरिया, जोन्हरी बोवायो, बिचवा बोवायो चौराई, की वाह वाह। जोन्हरी तुरई गई, वीडियो देखे वाले कई दीदी खड़ई गिरी, बिछा लाई, की वाह वाह। जा बड़की जीजी। आय हंसत का है चटकीला बहिनी, किया का गायक सुनावे जाई? हाँ, नहीं तो अब अपन जे रहत वही तो मनई गायक सुनावत है। तब सही बा जीजी गावा। अरे जोन्हरी तुरई गई, वीडियो देखे वाले कई दीदी खड़ई गिरी, बिछा लाई, वाह वाह। अरे हे बड़की जीजी, हे, हे, वाह सुकई आवत है, सुकई। अरे हे भैया, हे, हे, रुका, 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 रुका। का बा भौजी? ए सुकई भैया, तोहरे घरा बड़ी बम्पर लड़ाई हुअति ब्या। तोहार मेहररुआ, तोहार बहिनिया, दोनों बहुत तेज बाजतिया हैं। हाँ, हमार मेहररुआ, हमार बहिनिया झगड़ा करतिया हैं? हाँ भैया, बहुत कसके कसके लड़तिया हैं। अरे सुकई भैया, जल्दी जा, कहूँ मार पीटी न होई जाए। का कही भौजी, एक तो हम खेती बारी के पीछे परेशान रही थी और दूसरे इनके दोनों जनी हमका और परेशान किहे रहा। त का करबा हो भैया, परिवार के पीछे निरगित रहबई करत है। जा भैया, जा देखा, जा देखा, नाई लड़ भिड़ जाए, उहो बवाल होए। पता नाई का होइगा, दोनों जनी हरदम बाजा करत हिन। हम तो एकदम परेशान होइ जात है दोनों जनी के समझावत समझावत। बतावा बहिनी, अपनी बिटिया खान इनका पाल पोस के बड़ा किहन, और देखा ये बिटिहनी का कैसे हमसे जबान लड़ावत ब्या। हाँ, हाँ, केतना तू हमारी ताई किहे है, उ सब हम जानत हई। हाँ, भर मा, पूछ आवा केहू से कि तोहरी ताई हम केतना काव करे हई, काव नाय करे हई। हाँ, त तू जवन किहे हमरे सथवा, उ गौवा भर के मनई जानत है, और हम जवन तोहरे सथवा किहे हई, ओका केहू नाय जानत बा। हाँ, हाँ, तू ही त हमका अपने गोदिया में बैठा खेलाए हयू ना। बापा रे बापा, देखत या बिटिनी के जबान, कैसे टपर टपर हमसे बाजत बिया। अरे का भा मलकिन, का बा लफड़ा कइले हउ सब जनी? मारे हउ दूनो जनी, हमरे जीव का नरक कइके धइ देहे हउ। घरे रही त घरे, बहिरे रही त बहिरे, कहूँ चैन नाय न तोहरे दूनो जनी के जात। त हम का करत हई? अपने बहिनिया के नाय बोलते? पहिले हमका ई बताओ, भवा का? का भवा का? हम कहन बिट्टी आज संडे हुए, छुट्टी बाटे, त कुछ काम धाम घर कराए लिया हमरे सथवा। कहत यहाँ हम ना कराउब, हम काम ना करबै। का जाने कहाँ सज बज के जाती रहिन, वही ताई बोलन त बाजत यहाँ। अरे पूजवा, हियाँ आव ता। का बा भैया? अरे का भा, केथुक ताई बाजत रहे दूनो जनी? पूछते ना अपने मेहरिया से, केथुक ताई बाजत रहिन हमसे, का हमसे पूछत है? करे ऐसे हम पूछन है त ई कहत बा जा उनसे पूछा, और तहिसे पूछत है त कहत है जा इनसे पूछा। आखिर तोहन काव करैया हया, हमका सुख से जिए देवैया हया कि नाय? आय? जब होए तब दिन रात एकदम दांता करकर लगाए दे है दूनो जनी। ए भैया, अगर तोहरे दूनो जने खपड़ी पर बोझ होई गए होई ना, त कहाँ कहूँ चली जाई। जब होए तब हमहिन का बोलत रहत है। हम तहिन का नाय बोलत हई, ये नहु बोलत हई। और कने मलकिनिया, तहिका कई दाई हम समझाए हई कि पूजवा कुछ बोला जिन करतै। अच्छा, त ई बतावा, ये हमार छोट नंद हुए, उल्टा सीधा कुछ करिहे, जह बेजह चलिहे, त हम बोलब काहे न? कुछ ये उल्टा सीधा करिहे, त हम नाय बोल सकित का? नाही, नाय बोल सकती हूँ। हमका तू ना बोला करा कुछ, पहिले बताई दे है। हाँ, हम तोहरे दूनो जने कुछ समझी थी नाय। देखत है अजी, देखत है, देखा कैसे बोल के जाती हैं। ये तो का करा जाए मलकिन, इहे एक्के ठो तो बहिन बाटे, न माई है न दादा है। अब्बे कुछ बोल दिया जाए, कुछ उल्टा सीधा कइ लिए, तो गांव देश का मनई अपने सबका तो थूकिहैं, अपने सबका तो कहिहैं। अगर मारा पीटा जाए तबो तो बेजह बाटे, इहे सब कहिहैं कि माई दादा हइये ना है, तो भैवे भौजइये मारत हैं। चुपाई मार के दुई बात कुछ बोली दिए ना तो सबर करा जानियो, शादी बियाह कई के विदा कई दिया जाए, अपन जैसे मन कहे तैसे जाए के रही हैं। अच्छा सुना, खेतवा से आवत रहे ना, चला खनवा दे दिया, खाई ली तो फिर वही लागे जाए। कहो हे बड़की दीदी, लागत बा पांड़े के माई अब ना बची। हाँ बहिनी, वही के मारत कहन चला देखि सुनि आवा जाए, नाय बिहान का चली जइहैं, त इहे होई कि मुँह नाय देखि पाए। सही कहत है दीदी, केहू जिंदगी कौनो भरोसा नाय न, कब के उठ के चला जाए। और का बहिनी, देखत है आधी उमर नाय हुआ थी बा, मनई चला चला जाता है। कुछ मनई बहिनी जवन जिंदा है, अपने घमंड में चूर है, लागत है जैसे अमर होई के आया है, अपने आगे केहू सटियउबे नाय करते। हाँ जीजी, सही कहत है। अरे हे, हे पूजा बिटिया, रुका ता। हाँ भौजी, का कहत है? अरे बहिनी, आज सबेरवे सबेरवे तोहरे घर बड़ी हल्ला हुअती रही है, केथू की ता? अरे भौजी, जानती नाय हऊ, सबेर हुअते उहे हमार भौजइया जौन बाटे डैनिया, उहे हमसे बाजती रहे। त बहिनी, केथू ताई नाड़ती रही सबेरे सबेरे? जानत हऊ भौजी, हमसे कहिन चला घर का काम धंधा करा। त ई बतावा भौजी, हम पढ़ाई लिखाई जाई थी, अब घर का काम धंधा करब त पढ़ाई कैसे हम कर पाउब? त बात सही कहत हऊ बहिनी, आखिर कामे धंधा मन लगाई देबू त पढ़ाई में कैसे मन लागे? उहे भौजी, हम पढ़ाई लिखाई जात हई, जब हम पढ़ाई में मन ना लगाउब, घर के कामे काज में मन लगाउब, त कहाँ से हम पढ़ाई कर पाउब? यही ताई हमार भौजइया डैनिया हमसे लड़त है, का हमसे कहत है चला काम कर। बतावा भौजी, हम घर का काम करब त हमार पढ़ाई न डिस्टर्ब हुए? हाँ, सही कहत हऊ बहिनी, पढ़ाई लिखे में न मन लगाबू त कहाँ से पढ़ाई होइ पाए? अच्छा ठीक बा भौजी, हम जात हई, हमें लेट हुआ था। जा बहिनी जा। अरे, ई तो जैसे सुकैया के बहिनिया हुए, ई बजरिया में कौने लौंडा के साथे घूमत बिया? ई तो हमरे गाँव के लवंडा हुअबउ न करे। सुकई भैया के ननियौरे, फुफुऔरे, मौसियौरे, सब जगह ही हम गहई, महू के ई लवंडा नाय जनात बा। कवन लड़िका हुई? छोटी ननदी कई बोले ना सुहाई पिया, होई जाई लड़ाई पिया नाय। हो छोटी ननदी कई बोले ना सुहाई पिया, होई जाई लड़ाई पिया नाय। दखिनहा भौजी, ए दखिनहा भौजी। का बा सुखे भैया? ए भौजी, अबही हम बजरिया कहीं आवत रहन, त देखेन तोहार पूजवा, का जानी कौने लौंडा गाड़ी बैठ के जाती रही बजरिया माँ की। आही रे मोरी मैया, लौंडा के साथे बजरिया में जाती रही? मैं तो कोचिंग पढ़े गई भैया। कोचिंग फोचिंग ना गए बा भौजी, कोचिंगिया तो अगवे पर जात है। ओका देखेन हम हो हुआँ बजरिया, बीच बजरिया में घूमती रही, एक ठो लौंडा गाड़ी बैठ के। आही रे मोरी मैया, ई लौंडिया तो हमार नाक कटाइन के छोड़े, हम का बताई। हे भैया, ई बतिया गाँव में केहू से जिन बताया, नाहीं जानते है, तिनची बतिया केहू सुन लियत है ना, तो पूरे गउँवा भरे में फैल जात है। ठीक बा भौजी, केहू से ना बताउब, उ तो हम देखेन तो हम कहेन चली तुहसे बताई दी भाई, घर का मैटर हुए। बढ़िया किहा बताई दिहा भैया, अब लेकिन केहू से जिन बताया। ठीक बा भौजी, ना बताउब। बतावा तो बहिनी, सबेरे कहन बिट्टी घर का कुछ काम धंधा कराई लिया, आज संडे हुए, तो कहीं कि हमें जात है कोचिंग, और कोचिंग के नाम पे लौंडन के साथे घूमत अहैं। देखियो बहिनी कैसे हमसे बाजती रहिन ही। आई रहन बहिनी कंडी आने, कहन ले चली झुरानी बाटे धैली संझा क लगावे का, कंडी न फंडी, चली पहली देखी वह उछिन्नी गाड़ू कहाँ है। उनके बहिन लौंडन के साथे बाजारी घूमती हैं, दुनिया भर का कांड करती हैं, चली पहले उनका जनाई दी। बिटिहनी हमरे सबका कहूँ कौनो लायक छोड़े ना। अब अकेले हम केतना कटबै करबै? दुइ चार ठो मनई लगवाई के हाली हाली कटवा ली, नाहीं फिर भगवान बरसी जइहें, त जवन बचा बा उहो नास होइ जाई। तू हियाँ धान कटावा, आ हुआँ तोहार बहिन पूरे खानदान का नाक कटावे। अब का भवा रे मलकिनिया? भवा का, जवन ना होए चाही उहै भवा। अरे बतिया साफ साफ बतउबू? बतिया का बताई साफ साफ? अबहीं सुखे भाई आए रहे घरा, कहत रहे कि भौजी हो तोहार नंदिया बजरिया में काई कौने लौंडा के साथे गाड़ी बैठ के घूमत ही रही ही। सुखवा कैसे जानत है कि बहिनिया हमार दूसरे के साथे घूमत ही? अरे उछिन्नी गाड़ू, वह बजरिया से लौटा रहे तो देखिन वही बजरिया में, तो कहा आके हमसे बताई दिहिन। हे भगवान, हम का बताई एके, एकदम अपने मन के होई गे बाटे। अच्छा ठीक बा, चल अब्बा आवे तो उसे पूछा जाए। अरे मलकिनिया हियाँ त बैठी है कब से, अ हुआँ हम घर हेरत हई। एक्को मिनट तोहार घर में गोड़ नाई रुकत, 24 घंटा घूमती रहत ही। एनकै दहिजरू पुताऊ देखा उछिन्नी गाड़ू के, अपना दिन भर उड़ा रहत है त नाई। हम कहूँ 2 मिनट की ताई घर से डोल जाई थी, त एनके बड़ा बेकार लागत। अरे त हम मर्द हुई, हमें बावन काम रहत है, बहिरे हरदम जाए के रहत है, तब हम घूमी थी, काम से घूमी थी, वैसे नाई तोहरी खान घूमी। त हमहू बिना काम के ना घूमे आए है उछिन्नी गाड़ू। आ चुप रहा तू बहिनी, तू चुप रहा सुखे भैया, तोहरे सब त जहाँ रहत हुआँ लड़ते रहत है। अच्छा हे भौजी, जानत हयू, आज हम बजरिया से लौटा रहन और देखन सुकई के बहिनिया का जानी कौने लड़िका के साथे घूमत ही रही बजरिया। आही रे मोरी मैया, लौंडा के साथे घूमती रही। देखा त बड़की जीजी, ए बिटिहनी के कलाकारी। बाप मरि गा, महतारी मरि गए, भाई भौजाई कौनो खान जियावल पालत हैं, पढ़ावत लिखावत हैं, त उनके सबका नाक कटावे पे लागी बे। आहो चटकीला बहिनी सही कहत है। अच्छा ठीक बा भौजी, तोहरे सबसे बताए दिहन, ई बतिया केहू से कहियो ना गउँवा मा। अब भगते भैया, हमसे कवन जरूरत बा केहू से बतावे का? मलकिनिया तहूँ केहू से जिन बताए। नाही, हम का करे केहू से बताओ। अच्छा ठीक बा, चल खानवा परस खाई, भूख लाग बा। ठीक बा जी, चला। अरे हे काकी, कहाँ जाती है? आवा बैठा 2 मिनट। अरे बहिनी, हमार नतियवा यही कहूँ खेलत खेलत चला आए बा, वही का हेरती रहन। ये तो बैठा काकी 2 मिनट। कहा बहिनी, का कहती है? जानत हयू काकी, सुकई के बहिनिया बजरिया में का जानी कौने लौंडा के साथे घूमती रही। आही रे मोरी मैया, सही कहती है बहिनी। हाँ काकी जीजी सही कहती हैं। हमरे चिंटुआ के पापा गा रहे बजारी, वनही देखिन ही त आके बताइन हमरे सबसे। आही रे मोरी मैया, देखा यह बिटिहनी के, महतारी मरि गए, बाप मरि गए, त अपने मन कई होई गए। अरे हे, हे काकी चुप रहा, चुप रहा। आ देखा सुकई भैया आवत है। ये हरिया कहाँ टहरत हो सुकई भैया? कहाँ जाबे भौजी, गा रहन बजारी, कुछ सामान लावे के रहा। अरे सुकई भैया बैठे थे ना 2 मिनट। हाँ भौजी, कहा, काव कहत हई? त कहो हे सुकई भैया, सुनत हई आज तोहार बहिनिया का जानी कौने लौंडा के साथे बजरिया में घूमती रही बाइक पे बैठी के। हाँ भौजी, बतिया सही हुए, ये नहीं मनसेधू त आके हमसे बताइन ही। ओहो सुकई भैया, काहे नाय डांटते अपने बहिनिया का? काव कही हो भौजी, डांटित फटकारित तो हइये, लेकिन उ बतिये नाहीं मानत हमरे सबका। हमरे सब ई सोची थी भौजी, अब्बे ज्यादा डांटब फटकारब त कहूँ जहर माहुर खाई लिए, नाहीं कुछ उल्टा सीधा कइ लिए, तबो हमरे सबका बदनामी होए। और वैसो भौजी जनती न हऊ, सयान बहिन हुए, अब्बे हाथ उठाउब त गाँव भर में हल्ला होइ जाए, गाँव भर के मनई सब मजा लेइहैं। अरे भैया, एतना जिन डरा, बहिन उल्टा सीधा करत बा त मार पीट के समझावा। वैसे भी तीन चार बतिया हुआ त गाँव भर के मनई जान जात है। ई का बाटे, इहे बतिया पूरे गाँव के मनईवा जान गए ना। का करी हो भौजी, हमरे दोनों परानी के समझाए के बस का नाई ना, यही के मारा आज नानक बलुआई है। हम सोचन नानक बलुआई कि जान वनही के समझाए समझ ही जाए। और का भैया, सयान बहिन बाटे, समझावा बुझावा, ना बिहान का कुछ ऊंच नीच होइ जाए, तबो गाँव देश का मनई तोहरे सबका कहिहैं। अच्छा ठीक बा भौजी, चली अब घरे, काहे से नाना आवइया यहाँ। ठीक बा भैया चला, लेकिन बहिनिया के ऊपर विशेष ध्यान दिया जाना। आइ गया नाना। नाना जी प्रणाम। खुश रहा बच्चा। नाना जी प्रणाम। अच्छा नाना बैठा, जाए कुछ जलपान वलपान ले आई तोहरी। प्रणाम नाना। खुश रहा बच्चा। त नाना, अचानक आज कैसे दर्शन दे दिहा? अरे बहिनी, हम सुनेन तोहरे सब बड़ा लड़ाई झगड़ा करत है, यही के मारा चला आयन है। तो हम कहाँ लड़ाई झगड़ा करी थी नाना? तो भैया केथुक ताईं हमका बलवाया है? जानत है नाना केथुक ताईं आपका बलवाए है? ये जवन है ना, ये पढ़ाई के नाम पे जात हिन लौंडन के साथे बाजारी घूमत हिन। कहिहैं हम जात है कोचिंग पढ़े, स्कूल पढ़े, तब के लौंडन के साथे बाजारी बाजारी घूमत हिन। तबे न पूरे गांव भर में हमरे सबके बदनामी हुअत बा। का रे बहिनी, ऐसे तैं करत ही? ई हमार भौजैया कब हमका देख लिहिस लौंडन के साथे बाजार घूमत? काहे बहिनी, काहे तू ऐसे करत ही? नाही नाना, इनके सब झूठै कहत है, हम ऐसन कुछो नाय करीत। मने गांव भर का मनई देखत है, बाजारी आवत जाती है, लौंडन के साथे घूमत है, सब झूठै बोलत बा। अरे बहिनी, ऐसे कुल काम जिन करा, नाई गांव देश में हमरे सबका नाक कटि जाए। अरे नाना, बाकी बाटे, नाक कान कटाए लिहिन, तब न गांव भर के मनई हमरे सबका थू थू करत है। जे इनके देखा उहै कहत बा, फलाने के बहिनिया इनके साथे घूमत रही, फलाने के बहिनिया इनके साथे घूमत रही। हमरे सबका कौनो इज्जत रह जात बा? तोहरे सबका झूठै बोले के बा, तो जवन मन कहे तवन कहा, हमका ऐसे कौनो फर्क नाई पड़े के बा। देख लिहा नाना, देख लिहा, देखा ऐसे ही जबान लगावत है, कौनो बतिया समझावत तो समझे के तैयारे ना है। अच्छा सुन भैया, एक काम कर, हम लड़का देख लियत है, हम लड़का देख लिए है एक ठो, और जल्दी से जुहाई जुगता के एके शादी बियाह कइ दिया जाए अपने घरे दुआरे। काव कहत हऊ मलकिन, लड़कवा देखिन लिहे है नाना, कइ दिया जाए बियाह। चाहे कर्जा लइके, चाहे खेत बारी बेच के, कैसे कैसे कइ के अबकी इनका बियाह कइ के हटावा ना, ये नाक कटाए लेइहैं कुल गरन। ठीक बा नाना, लड़कवा देखिन लिहे है, बस अगले महीना में पैसा कौड़ी जुहाई के शादी कइ दिया जाए। ठीक बा भैया, अब हम चलत हई। ऐसे कैसे चला जाबा नाना? अबहीं कुछ खाबो पीबो नाई किहा। चला कुछ खाए पी लिया त जा। हाँ नाना, चला कुछ खाए लिया त जाए। अच्छा, तो तू सब जने हमार बियाह करे प्लान बनाए है? हेलो। हाँ, का कहत है? कहाँ हया? अरे यहीं हम हई बजरिया में। तू हुआँ बाजार घूमा, आ हियाँ हमरे घरे वाले हमरे शादी के प्लान बनावत है। अच्छा, तो काव करी? करबा का? आए के हमका लइके चला हियाँ से। ठीक बा, तो कब आई? बिहान हम पढ़े के बहाना निकरब, अब ऐसे तू चला आया, वहीं से निकल लिया जा। तो ठीक बा, तू बिहान तैयार होइके आऊ, हम पहुँच जाबे। बियाहे के सपना देखत है कुल घरे हमरे बियाहे के, करा अब बियाह। आग लागे फूंका परे जाए बहिनी, सबियर हुअत है, एतना काम हमरे जीव का होइ जात है, एतना टहल कि टहली से एकदम एको मिनट छुट्टी नाहीं मिलत है। बर्तन मांजा, दुआर मोहार बहारा, घर बहारा, चौका लगावा, नाश्ता बनावा, खाना बनावा, कि भैंसिन का चारा पानी कराई, कि गोबर पानी बहाई, का काम हम कैली। जानी महारानी विक्टोरिया है, नाई कहती कि लावा भौजाई एक तिनची हाथे बटाई ली, झड़ुइये लगाई दी। अपनी ताई नाश्ता त बनाई नाई पावतिन बहिनी, आज तक कहियो चाह त बनाई नाई है, झाड़ू काव लगाई है। तो कही थी बहिनी, भगवान बिटिया और नंद दिए त लायकदार दिए, नालायक बिटिया और नालायक नंद दियबै न कर। रुकी रहा, कुल कचरा हमरे ऊपर ना झाड़ दिया, जात है कॉलेज। केतना तू कॉलेज पढ़े जाती है, हमहू सब जानत है। कॉलेज के नाम पे जाए जाए गुलछर्रा उड़ावती है, गुलछर्रा लौंडन के साथे उड़ावा गुलछर्रा। ना तोहार यही महीना में बियाह कइ के हम पठाई दिहा, त हमारो नाव दखिनहा नाय। जाई वहीं अपने सास ससुर के सेवा करी, मांजी धोई, बनाई, खवाई, हमरी खान तब पता चले। चला, चला, भाग चला जल्दी से, नाय हमरे गाँव देश का केहू देख ले त जाके चुगली कर दइहैं, बताई दइहैं हमरे भैया भौजी। अच्छा ठीक बा, चलत हई ना। अरे बापा रे बापा, ई तो सुकैया के बहिनिया हुए, फिर वही लौंडवा के साथवा कहूँ जात। अरे बापा रे बापा, आज तो बेगिया वगिया लेहे बाटे, लागत बा जैसे कपड़ा वपड़ा भारी। कहूँ एनहन भाग के त नाय जात है। जल्दी जाई सुकई भैया से बताई। चला, चला जल्दी, यहरी कुल हमरे गाँव के मनई टहरा करथिन, नाहीं केहू देख ले त काम गड़बड़ होइ जाए। सुकई भैया, ए सुकई भैया, दखिनहा भौजी, हे दखिनहा भौजी, अरे जल्दी आवा भौजी, नाहीं अनर्थ होइ जाए। का बा सुखे भैया? ए सुकई भैया, अबहीं हम देखेन तोहार बहिनिया फिर वही लौंडवा के साथवा गाड़ी बैठ के जाती रही और बड़ी के बेगियो लेहे रही ही। हमई लागत उन्हन भाग के जात है कहूँ। आही रे हमरी मैया रे मोरे बप्पा, ई बिटिहनी हमरे सबका नाक कटाइन के मानी। अच्छा चुप रहो मलकिन, ये हल्ला जिन। ई बतावा सुखे भैया, कहाँ तू देखे रहा? अरे भैया, हम वही परतियवा में देखे ना, परतियवा में गड़िया लइके जात रहिन ही। अबहीं ज्यादा दूर ही ना गा होइहैं। तो काम करा भैया, तू वही डहरिया महकी जा, डहरिया महकी जा, कगवा अब्बे निकरबा, की जान भेंटाई जा। ए चला जी, चला नाई घर की इज्जतिया सब माटी मिली जाए। ठीक बा मलकिन, चला, चलते हैं ना सुखे भैया, चला तू चला तिनची। रुका, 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 रुका। अरे बहिनिया, तई काव करे जात है? काव करे जात है? अरे हम जात है इनके साथे शादी कई के आपन घर बसावे। अब तू सब जने रहा फैला हरे। ई काव कहत है बहिनिया? ई तोर आखिरी फैसला हुए? हाँ, ई हमार आखिरी फैसला हुए। हाँ भैया, ई हमार आखिरी फैसला हुए। तो का रे बहिनी, इहै दिन देखै के ताईं हम तहिका पाल पोस के इतना बड़ा किहन है? सब हम ना जानित भैया, हम इनसे प्यार करी थी, इन्हीं साथे हम शादी करब, इन्हीं साथे हम अपन घर बसाउब। ठीक बा बहिनी, जब तुहार इहै आखिरी फैसला बा, त जा, जहाँ रहिउ तहाँ खुश रहिउ। लिया बहिनी, हमरे लगे ज्यादा त नाई ना, लेकिन जवन बा तवन बख्शीश समझ के लइ लिया। जा बहिनी, जहाँ रहा खुश रहा। चला मलकिन, जौने में इनके खुशी बा, वही में अपने सबके खुशी बा। जब ये अपने मन के जिंदगी चुन लेहे बा, तो जाए दिया, जहाँ रहे सुखी रहे बस। अरे जी, उतर काहे गया? चला। चली? कहाँ चली? ए चला, अब तो भैया भौजी के डेरी ना आई ना। चला दोनों जने शादी कर लिया जाए और आराम से अपन जिंदगी बसावा जाए। शादी? और तुहसे? अरे, ई का कहत है? हाँ, हम सही कहत हई। हम तोहरी जैसी लड़की से शादी करबे? कबो भूले में ना सोची। अरे विपिन, ई का कहत है? हाँ, हम सही कहत हई। जब तू अपने भाई भौजाई के नाय भयू कि जवन तुहका बचपने से लइके आज तक पाल पोस के बड़ा किहिन, तुहे पढ़ाई लिखाई, जब तू उनकै कदर नाय किहू, तो तू हमार कदर करबू? ऐसा लड़की हमका बिल्कुल नाय पसंद है। अब हटा हमरे गाड़ी पर से, तू जा अपने राही, हम जात हई अपने राही। आज से तोहार हमार रिश्ता एकदम खत्म। अरे विपिन, यस जिन कहा, अब हम अपन घर द्वार छोड़ के, अपन भाई भौजाई छोड़ के चली आए हई तोरे भरोसे। अब हमका धोखा जिन दिया। अरे हट, जब तैं अपने सग भाई भौजाई इतना बड़ा धोखा दे दे, तो तुहर कौनो भरोसा बा? बिहान का तैं हमहू के धोखा दे सकत ही। अरे नाई, ऐसा जिन कहा, हम तुम्हें धोखा ना दियब, हम तुमसे प्यार करी थी। अरे जा जा, बहुत देखे है तोरी खान। जब तैं अपने खून के रिश्ता के ना साथ दे, तो हमार का साथ देबी? चला हटा, आज के बाद हमरे मोबाइल पर न कॉल किहो, न हमसे मिले के कोशिश कर। अरे विपिन, हमरे साथे ऐसे जिन करा, हमार जिंदगी बर्बाद हो जाए। विपिन, लौट आवा। अब हम केहू के मुंह देखावे लायक नहीं रह गए ना। अब हम का करी, कहाँ जाई? भैया भौजी, हमका माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। नाना, माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। माफ कर दे भैया, माफ कर दे। सुबह का भूला शाम का घरे वापस आ जाए तो ओका भूला नाय कहा जात। उठा बिट्टी उठा, जिन रोवा। एक ताई तुहे समझावत रहन, लेकिन तू मानत नाय रही। अरे हमार भौजी। चुप रहा बेटी, चुप रहा, चुप रहा। अब कसम खा लिया कि आज के बाद ऐस गलती जिन किही। अब रोवा जिन, हमरे सब माफ कर दिहन तुहका, लेकिन दोबारा ऐसा करम जिन किही। तो भैया बहनी लोग, ये ऐसन पूजा बिटिया खान तमाम ऐसन बिटिया लोग रहत हिन जवन अपन रास्ता भटक जात हिन। लेकिन यह वीडियो के माध्यम से आप सबका अगर मार्गदर्शन मिला हुआ अच्छा, तो आप सब गलत रास्ता कभो न जइहें। अब आदर सम्मान के साथ अपने माता पिता, अपने भाई भौजाई के सर ऊंचा करके जिए के कोशिश करिहें। ठीक बा भैया बहनी, चलत है, फिर मिला जाए अगले वीडियो में। वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।